अरे बपई रे, अरे माई रे, गजब, एतना नीक नीक, एतना बड़ा बड़ा पपीता फरा बा। दादा रे दादा, हम अपने जिंदगी में से पहिले एतना बड़ा बड़ा पपीता नाय देखेन। हो देखा, यहू अरिया पेड़ बा और पूरा निचवा से लइके ऊपरा तक फरा बा। बपई बपई, भगवान भगवती माई कृपा से कहाँ पहुँच गएन हम। ई तो पूरा पपीता के बगिये बा। देख देख हमार राल चुई जाती बा। अब हम आपन राल कैसे रोकी? ई पपीतवा तो पूरा लंबा लंबा बा, पातर पातर, बल्ब खाने का आकार बा। हमें लागत बा ई बल्फावा पपीता आए। बहिनी, अरे बहिनी! का हुआ दीदी? कुल्ला फराकत के बहाने कहाँ चली गइस तैं? जल्दी आव, घरा न चलबी, देर होत गया है। दीदी, हमें घरे वरे ना जाए के बाय, हम जल्दी ना आउब, तू जल्दी चली आवा। हम एकदम मालपुआ जगह पहुँच गए है। अरे बपई रे, बहिनी, तो पपीता के बगिया आए। दीदी, एक मरद कहत है हम कि हम ना आउब, तू चली आवा, हम एकदम मालपुआ जगह पहुँच गए। अरे बहिनी, त हियाँ कैसे पहुँचिस, पहिले ई बताओ, एकरे पहिले ई बगियवा देखे रहिस का? दीदी, हम एकरे पहिले ई बगियवा देखे ना रहन है, जान लिया हियाँ हमें औसान माई पहुँचाए देहे हैं, हमरे तोहरे ऊपर कृपा किहे हैं। अरे बहिनी, हम औसान माई के केतना धन्यवाद अदा करी, केतना उनके शुक्रिया करी। हियाँ चल के बहिनी औसान माई दुरदुरिया चबुआवा जाए। हाँ, हाँ दीदी, दुरदुरिया ना चबुआवा जाए, उनका गलका बने खवावा जाए, लेकिन चला पहिले पपीतवा तोरे कुछ जुगाड़ कीन जाए, आखिर दूसरे बगिया है, हियाँ ज्यादा देर खड़ा रहे ठीक ना है ना। ठीक है बहिनी, ठीक है, चला कोनो जुगाड़ कीन जाए पपीतवा तोरे का, और पूरा बोरिया भर के पपीता तोरा जे ट्रक पे लदा के ले चला जाए, एक दो पपीता तोरे काम ना चले। वो है कीने जाए दीदी, और इतना दूर आए हैं हम, औसान माई हमें कृपा करके यहाँ पहुँचाए हैं, तो ट्रक भर के पपीता तोरे जाए, एक दो पपीता थोड़ो काम चले। बहिनी, यही पेड़वा में के पहिले तूरा जाए, हमें ये पेड़वा में के तूरब बहुत आसान लागत बा। दीदी, हमार बात माना, ये पेड़े में के पहिले पपीता ना तूरा, काहे ये पेड़े में के पपीता बहुत बड़ा बड़ा बा, अब तूर लेबू तो तू दबाई जाबू, उठाई न पबू तो कैसे ले चलबू? अरे नाही बहिनी, एतनी मोट हई हम, हमार नाम मोटका बा, हम एतनी पपीता न उठाए पाउब, कवन बात करती हा तू? अरे तू कह दिया त हम पूरा पेड़वा उखाड़ के ले चली, पूरा बजरंग बली बन जाई। दीदी, बजरंग बली ना बना, आ ज्यादा समय ना लगावा, हमार बात माना तो चला पहिले छोटवा छोटवा बतिया बतिया पपीता तूर लीन जाए, एकरे बाद बड़के जुटा जाए। नाही बहिनी, हमार मना कहत बा कि पहिले बड्डवे पपीता तूरा जाए। अरे दीदी, हम तुहें कैसे समझाई, पता ना तोहर कानी कैसे मन बा। हमें लागत बा ढेर के पपीता देख के तोहर मना विचलित होई गा बा, तोहर दिमगवा काम नाय करत बा। बहिनी, हमार दिमाग काम करत बा, तोहार दिमाग नाय काम करत बा। और हमें बड्डवा बड्डवा पपीता तूरे दिया, हमार दिमाग डिस्टर्ब ना करा, नाहीं कि अब्बे अगर हम तउआई जाब तो पूरे बगियवा के पेड़वा उखाड़ उखाड़ फेंक दियब, कुल पपीतवा तूर डार दियब, तरफे पेड़वा काट डारब। अबहीं तो हमें जनतिउ ना है, हमार नाम मोटका बाय। ठीक है दीदी, जो तोहर मना कहत बा तो तू तूरा, हम मना ना करब, लेकिन जल्दी करा। अरे बपई रे, बहिनी तो बड़ी मजबूत ढेपी बा, हिलती नाई ना, तूरे के कहा है। दीदी, वह त कहत हई हम कि बड्डा बड्डा पपीता तूरब हमरे तोहरे बस के बात नाई ना, आ चला छोटा छोटा तूर लीन जाए। नाही बहिनी, अब हम टहल करे लपटियाए गए है तो बिना टहल के सपार दे मानब ना, हो जाए चाहे जवन। हो, टूटी जा, टूटी जा, ढेर नखड़ा ना करा, आ नाहीं तुहें अब हम जरिये से काट के फेंक दियब। आ जानत नाहीं हा तू, तोहरे पीछे मोटका लपटियाए गए हैं, अब बिना तुहें उखाड़ ले, तूर ले, मनिहे ना, हो जाए चाहे जवन। दीदी, हमरे लागत बा गांजा पी के आए हैं, पगलाए गए हैं। अब इनका समझाउब बेकार है, इनका बड्डा बड्डा तूरे दिया, हम चलते छोटा छोटा पपीता तूरब। तुहें तूर ली हम, मनत नाय कहत बा हमें तुहें तूरे का, तू बहुत नीक लागत हा, लेकिन तूरब ना त हमार काम कैसे चले? हम आखिर तुरेन की तात आए है, तोहर शकल देखे थोड़ो आए है। एक टोकरी पपीता है गा, अब लावा एक टोकरी और तूर ली। यही पेड़वा महके तो बहुत बड़ा बड़ा बा, समझ में ना आवत बा कैसे तूरी, मन कहत बा जरिये से काट दी का। हो, टूटी जा, टूटी जा, ढेर नखड़ा ना करा। तू हमें ना जनत्या। हिलाई, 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 और कितना हिलाई, टूटी जा, टूटी जा, टूटी जा। ओ, दोई टोकरी पपीता होइगा। बहिनी, तोहार दोई टोकरी पपीता होइगा। और का दीदी, देखत ही ना है। अरे बहिनी, तू तो बहुत सरियायु, आ कैसे तूरी हो, तनी हमहू के बतावा। का बताई दीदी, कहा तो है कब्बे से कि छोटवा छोटवा तूर लिया, बड्डवा बड्डवा रहे दिया, तो तू नखड़ा मारती हा। अरे नाही बहिनी, यस कौनो बात ही नाई ना। अब हमहू चलते छोटवा छोटवा पपीता तूरब, अब बड्डवा हमरे बस के नाई ना। आइ गई औकात में दीदी। अब बहिनी हमन औकात के कौन बात जाए? के आए हो हमरे बगिया में बोलचा भर करत बाय? अरे बपई रे, बहिनी लागत बा कौनो आइगा। दीदी अब काव कीन जाए? काव कीन जाए बहिनी काव, और टोकरी लेके भाग लीन जाए। ज्यादा लालच नाय करे के बाय, दू टोकरी पपीता बहुत बाय। ठीक है दीदी, भाग लीन जाए। जल्दी कर बहिनी, जल्दी कर, ताकि निकर चला जाए, वो आवे न पावे। के हुआ हो तोरे सब, के हुआ? आ कहाँ से आया हा? अरे कजराहू भैया तू। कजराहू भैया, तू हमें पहचानती है का? अरे पगलू, हम तुहे ना पहचानब त के तुहे पहचाने? हम तुहे बचपन में बहुत हगाई सोचाए है, आ छिन छिन पे तोहर कच्छा बदले है। बचपन में तोहर बहुत तेज पेट झरत रहा, आ तू छर्रा मारत रहा तो 1 किलोमीटर जात रहा। लेकिन तोहरे सब के हुआ? अरे कजराहू भैया, हमरे सब तोहार मौसी हुई। पगलू, तू पहचान त ना आया हा? तोरे अम्मा कहाँ है? तोहरे सब हमार मौसी हुआ? और का पगलू, हमरे सब तोहार मौसी हुई। हमें लागत बा तू भुलाई गा हा। जा अपने अम्मा के बुला लावा और उनसे पूछा। तोहरे अम्मा तीन बहिनिया है, एक जनी तोहरे अम्मा हो, दो जनी हमरे सब हुई। हे देखा इनका, ये हमार मौसी हुए। हमें ढेर पट्टी ना पढ़ावा। अब पहले ही बतावा, तोहरे दोनों जनी हमरे पपीता के बगिया में कैसे पहुँच के आया हा? पगलू, बउचटऊ, एकदम बैला रहा हा का तू? कहा तो है बैला रहू, हम तोहार मौसी हुई। तोहरे अम्मा कहे तो आए है बगिया में पपीता तूरे। हमरे अम्मा तोहरे दोनों जनी के बुलाए रहे नी? और का भैया, अमही हम तोहरे अम्मा से बात कहे रहे न, वह कहिन हम अपने बेटौना कजराहू पठवत हई, उन्हीं सथवा घरे चली आवा। तो ठीक है फिर, तोहरे दोनों जनी हमरे साथे हमरे घरे चला। अरे बहिनी, हमें लागत बाई बड़की बहिनी कजराहवा बेटौना एकदम बउचट है, बैलर है, एकदम खाली दिमाग बा, एकर तनिको दिमाग ना आई ना। अरे भैया, इतना दिन बाद तोरे घरे आवत है, तो ऐसे छूछे घरे चली? आ ले जा कुछ मिठाई उठाई ले आवा, हमरे सब कुछ पानी वानी पियोबा तब तो घरे चली। अरे मौसी, घरा चलबू तब तो पनिया पियाब, कि यहीं पनिया पियाई दी तोहरे दोनों जनी का? अरे नाही कजराहू भैया, हमरे सबके हियाँ ई रीति रिवाज ना है ना। हमरे सब रास्ते में पानी पी लीत रिश्तेदार के यहाँ के, रिश्तेदार के घरे पहुँचे के बाद पानी ना पीते। त ठीक है मौसी, तू यहीं रुका, हम जाते तुरंत पानी लेके आवत है। हाँ हाँ भैया जा, और फ्रिज वाला पानी लेके आया, और हमरे सब लड्डू गुड़े के पानी ना पीत भैया, और पैसा रुपया होए तो जाके पेड़ा खरीद लाया, हमरे सब पेड़े खाए पानी पीत ही, ये हमरे के सगुन माना जात है। ठीक है मौसी, और तोहरे सब यहीं रुका, हम जाते तुरंत पेड़ा खरीद के लावत है। हाँ हाँ जा भैया जा, आ तनी जल्दी किहा। दीदी तू तो गजब के पट्टी पढ़ायू, ओका पगले के एकदम बउचटे बनाए दिहू। अरे बहिनी, हम पट्टी पढ़ाम, चूतिया बनाम, टोपी पहनाम बहुत तेज है, ये हमन हम बीएड के है। अच्छा ठीक है दीदी, लेकिन अब ज्यादा देर ना करा, अब पपीता मूड़े धरा, अब भने से निकर चला, नहीं तब की फिर आई जाए तो ओका सच पता चल जाए, तो हमें तुम्हें मार को दही, मार को दही, मारे पिठिया काट डारे। ठीक है बहिनी, ठीक है, निकर चला। बापई रे बापई, बहिनी तो बहुत वजन बाय। दीदी वजन गंभीर न लखा, चुपचाप पैर दबाए के भाग चला, वो उठे हुए पीछे पीछे, आप पे पहुँच जाए फिर कुल बात बिगड़ जाए। ठीक है बहिनी चला, काखत पादत कैसे घरा पहुँचब।